टन टन, जैसे जैसे अगरबत्ती सुलगा रहे, वैसे सुलगा, वैसे सुलगा, फिर बेहोश होइ गए। फिर बेहोश होइ गया? कहाँ है पैसवा? लूट लइए लागता है। राम हो। दुपहर होइ गए, कौनो मुकिल देखाता ही ना यहाँ। यह समय रहे सारा खाए बिना मर जाए क होए। बैगन। कौनो तो भेटाइ जात। गंगुओ फोन करे बा। हेलो। हेलो। हाँ, एको मुकिल दिखानेन कि नहीं? अरे भैया, उहे लखत है यार गंगू। अरे सारे, ऐसा रहबे त खाए बिना मर जाब, तोका बतावत है, तू देखत ना कि हुआँ चौरन चराचे यहाँ। नहीं, देखत है, बैठा है। देखत, देखा गाड़ी ओड़ी आवे ना, ओकर तलाशत रहा। हाँ, हाँ, देखत है, देखत है। हाँ। कहाँ बाटा तू? हम ही बागी में बैठा बाटी। अच्छा, वहीं बैठा है? हाँ, तुरंत फोन किया, केउ अगर निकरे तो। ठीक है, ठीक है। ठीक है? ठीक है। चला, ठीक है। लखत रहा पूरा। हाँ, ठीक है, ठीक। एक बात है भैया, गाँव के मानसून उनसून बहुत अच्छा है शहर से। आए के बाद कितना सुकून मिलत है, है कि नाहीं? आए, और एक बात और है भैया, सफर उफर में लोअर और टी शर्ट के और स्लीपर चप्पल के बहुते आनंद आवत है। लागत बा आज वो दाल भात खाए के पड़े का। हाँ भैया, ये हो आइए अपने चौराहा पे। अब ये यहाँ इतनी दूर हमका पैदल जाए के पड़े भैया। बहुत बहुत धन्यवाद भाई आपका। आ राम हो। कितना भा भैया? अरे नाही यार, लिया क्या है, कितना? लाओ, गूगल पे कर दे भाई। मिल गए, मुकिल मिल गए। हाँ। 30 रुपये दे देते हैं। ठीक है, हाँ, मार। हाँ। ठीक है, हाँ। चला जयराम जी। हाँ, मिठाई ले ली क्या? चला भाई, संझा का तो लेबे कर मिठाई उठाई। बहुत सुकून है। अरे, घरे पहुँची तनी नहाई धोई रच के। रुका, गंगुआ के लगे फोन लगाई। हाँ, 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 हेलो। भैया गंगू। हाँ मामू। बागे में बैठा है? अरे एकदम हम जान ला सेट ही, तू खाली बतावा बस। बैठा रहा, एक मुकिल मिला है। मिला है? हाँ, हाँ। बस, बस, पीछे, बस, पीछे बस, कौने कइती आवत है? हाँ, पीछे, पीछे आवत है। आगे कइती? हाँ, हाँ, बस, बस, ओकरे पीछे लगा रहा, देखत रहा कौनी जाता है, बस आगे मिलत है। तू आगे रहा, बागे में बैठा रहा। ठीक है, ठीक है। चला, आगे जा, आगे जा, देखत रहा। अरे बतावा, अक्टूबर के महीने में ससुर इतना घाम है, कहे चला आवा लियाई चला, अब चली पैदल आधा किलोमीटर हम। बतावा, देशो परदेश से मनई रिसीव करे ना आते। हाँ? तो ना आवत है, आई जाए, तब तक और केउ मुकिल मिल जाते हैं, थमवाट लगा एक तो हमरे बाबू स्कूटरी एक का खरीद दे हैं, हमरे जियर के एकदम जान ले। आई जा, गद कई दे हैं। आई जा, आई जा। आज कोनो चोर चंडाल में रोक, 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 रोक तो बताए, रोक। निकाल, नहीं, रोक, रोक। निकाल, हाथ देख। रोक, रोक। अरे मोरी माई रे, अरे मोरी माई रे, अरे बाप रे, गाड़ी खड़ी है, परेशान है हम। तो यहू परेशान करे है। इस तो मूड और खराब बा, गाड़ी हियाँ स्टार्ट ना होता है, चोर चंडाल दुनिया के लाग गा है। इस तो स्टार्ट ना होता है, एकर लाइक परेशान है हम खुदई, हियाँ चोरी करे आए हैं। अरे मोरे भाई, तो सरवा मार के एकदम सन कई दे, तो सार हमहू से बड़ा चोर है। क्या इतना खौफ खतम होइ गया हमार सबका यार, जंगले में साला मार के अकेले चला जात रहा सारे, अब की मिले तोका छोड़ब ना। बहुत दिक्कत है, बम्बई उम्बई सफर करे के बाद मतलब होइ जात है। 26-26 घंटा हालत। अब की जाब का 2 साल कमाब सारे, ओकरे बाद खोलब। भैया, अंधे को रास्ता दिखा दो। अरे कहाँ बाबा? अरे भैया, अरे भाई, अरे कहाँ? के है भैया? अरे भैया, कहाँ? दोनों जने आन्हर है कहाँ? के है भैया? आय? के है भैया? अरे हम ही का चाची नमस्ते, देख ना चाची। अरे चाची न होई यार। हाँ। पुष्पराज। चाचा है। अच्छा भैया, देखात ना, ना हमका जाए। कहाँ बगिया में यार? हमका जा, ऐसे जात रहे चौराहा पे। इनका सही रास्ता दिखावा यार, तू पछुआ मुँह चला जात है यार। चला, चला, चला। हाँ? जात है। ऐसे भिड़ जात है यार। अनहर बेचारू देखत है, भरी जवानी में अन्हराई गए ने। इनका बियाह शादी कैसे हुआ? क्या भाई, ये जो पकड़े हैं, उन्हों पता नहीं कैसे हैं, चूतिए। क्या बताऊं, आजकल मनई। जा भैया, तू कहाँ याद अरे गा, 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 गा। अरे चल जल्दी आओ, एकदम मुर्गा हाथ मारे, पर्स निकाल, एकदम मोट पर्स। हमारी अरे तू एकदम तोका सिखाए दिन ट्रेंड होई के बाटे, तू एका जान ले। अरे बहुत मोट बा, मजा आ जाए एकदम। भारी यहाँ एकदम लागत बा। एका जान ले, झगड़ा जिन के है बंटवारा में। हाँ, हाँ। हाँ, आधा तुहार, आधा हमार। करब, ना करब। ठीक है। 50 रुपया? ए, बम्बई वाला रहन कि कतौ भंगार बिने वाला रहन? अरे, तू फोनो में बतियात रहा, चला बम्बई सारा वाला। अरे, दोपहर दोपहर में मेहनत करा, ई 50 रुपये, 25 तोर, 25 मोर। हाँ। एमे का हुआ है? ई का एक काम करा, चौराहा वाला, ई रोडे वाला सब छोड़ा। हाँ। अब चला कतौ दुकान उकान देखी ना, एमे चला। कुछ मिले कि ना, देखा था एकदम साला, हमहू तुहू ज्यादा कंगाल हैं, कुल कागज। कुछ ना। ए, लव लेटर भरी सार प्यार चक्कर में रहन तब भाई तो का पैसा बचे ओकर। चला, चला, 25, 25, ये का जान ले, ई का कौनो जरूर लड़की के मैटर बझान रहा होए। अरे जानता है? हाँ। ये हमका लगा सार रोज दूसरे दूसरे घर में पहुँचत होए, दाँत चिंगार चिंगार। टिकटौ ना लीर रहा होए। हाँ, और आवे खातिर एका जान ले। गंगा जला हुआँ धई दे, ये गंगा जला, पूजवा करे के बाद ही धई देत है। धरा हुआँ। सुना, जैसे कस्टमर आवत हन, माल तुरंत दिखावा करा, तुरंत ओका ठिकाने लगाए दे करा, ठीक है? सेठवा मलवा गिरावा है कि नाहीं? हाँ, भरवा बा। ठीक। माल तो आई के बाद साथ सुना, 6 नंबर का माल ज्यादा खतम रहा, ओका अपन ठिकाने लगाया बढ़िया से, ठीक बा। सजाए बजाए के। ठीक बा। तो फोनो कई देन सेठ। हाँ सेठ, अरे राधे राधे। नहीं नहीं, माल तो पहुँच गया। हाँ हाँ, असल में का हुआ है, पेमेंट आपके रेडी है, ठीक है। हम जाते थे गोद भराई में, रिश्तेदारी में, तो हमार चेलवा रहे, अरे पंडित, हाँ, तो उनका हम पेमेंट दे देब, आए के उनसे पेमेंट ले ले हैं, ठीक है। ना ना, पूरा पूरा, हाँ हाँ। असल में अबकी हमें तोका 1 लाख रुपया देत है। अरे सेठ, समझा हमार बात। अब हम का सोचत रहे, 1 लाख तोका दे देत। अरे असल में रिश्तेदारी में शादी पड़ी है, गोद भराई करे जाए का है भाई निक ना। अच्छा चला ठीक है, धंधा की बात यह है। चला हम तोका 5 लाख कह देते हैं, ठीक है, लेकिन 1 लाख बकाया रहे आपके। 6 होता है, 5 लाख पेमेंट दे देते हैं। आज चेला से ले ले तू हमरे, ठीक है। चला ठीक है, ठीक पहुँचा, ठीक है, राधे राधे। सुना पंडित, हम ही कहत है, पैसे अब आ, 5 लाख हम पूरा तैयार कर दीन है, ओकरे बाद ऐसे उनका पकड़ा दे, ठीक है? पंडित तनी ध्यान दे, जब गुप्ता आई तब पैसे दे। ठीक है। और टोक दे जिन, ठीक है? ठीक है। और ध्यान दुकान के रखे। ठीक बा। ठीक है? ठीक है। जाते सगाई में भाई ने के, ठीक है। फिर मिली छे। तनी देखे बढ़िया से। अरे बतावा, सोचे रहे टाइम से पहुँच जा, बड़ा घाम हो, चला कौनो दिक्कत ना, आधा घंटा तैयार हो मिला के 1 घंटा में पहुँच जा बढ़िया रे। का करे का? अरे बाप रे बाप, इतनी बड़ी जिम्मेदारी दे के चला गए, अब कहाँ रखी है का हम? गंगू से बताई दी, काम होइ गया। हेलो। हेलो, हाँ मामा, कौनो मुक्का मिला का? हेलो। बोला, बोला, बोला। Hello, hello. अरे बोला मामा, सुनात है यार। हेलो, कहाँ बाट्या? अरे हम बाटी, घरे बाटी, बतावा तू। हाँ, कहा था ही काम होइ गया है। का बता क्या है? हाँ, 5 लाख का जुगाड़ भई बाटे, तू अपन भेष बदल के 5 लाख? चौराहा पर तो का मिलता ही। सही? हाँ, हाँ। कहाँ भाई, क्या है? झुल्लुर, जौन झुल्लुर ना है, चप्पल दुकनिया? हाँ, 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 हाँ। वही झुल्लुर दुकनिया मामा ही क्या है? सही? हाँ, हाँ। अपने आँखी देखे कि ना तू? का कहता है? चला ठीक है, तू वही रहा रही बगल, हम पहुँचत है। तू आवा, आवा जल्दी। हाँ, आवा, ठीक है, ठीक है, ठीक है। आवा, आवा, हाँ, रखा, रखा। अरे बस तू बताए जा, हम पहुँचत है डायरेक्ट दुकानी पर उनके। 5 लाख रुपये कहाँ रखी हमने, जग बवाल हुई बाटे। क्या बच्चा? बाबा प्रणाम। खुश रहो, खुश रहो, आनंद करो, राज करो, राज करो। बाबा का दी? बच्चा, बाबा कुछ लेते होते नहीं हैं। बस ऐसे हम रास्ते से गुजर रहे थे तो देखा तुम्हारे दरवाजे के सामने देखा तुम्हारे ऊपर इतनी ग्रह दोष चल रही है कि यही सब देख के हमको अंदर आना पड़ा। क्या बात करते हैं बाबा? सही बात करते हैं बाबा। बहुत तुम्हारी दशा बहुत खराब है। खेलेगा फ्री फायर। ये देखो, तुम्हारी हाथ की रेखाएं तुम्हारा साथ नहीं दे रही हैं। रेखा तुम्हारे बस में नहीं, सीमा बस में नहीं चल रही हैं। बहुत सीमा हैदर पाकिस्तान में है। पाकिस्तान से नहीं पगले, अपने हिंदुस्तान में आ गई हैं। सीमा हैदर पाकिस्तान से यहाँ? अरे बाबा। अरे कौन हो बच्चा? छोड़ो बच्चा, कौन हो? गिर जाएंगे बाबा। अरे बाबा छोड़, अरे छोड़ो बच्चा, गिर जाएंगे। बाबा के छोड़ो। अरे बच्चा छोड़ो, बोलो अपनी समस्या बोलो बच्चा। हाँ तो बच्चा, हाँ बच्चा बताओ। अरे बैठावा यार इनका। तो बच्चा बताओ तुम्हारी समस्या क्या है? 50 साल कहाँ रहे ना आप? तुमको कैसे पता चला 50 साल बाद हम चौराहे पे आए? बतावत रहन है कि ऐसे ऐसे बाबा हैं। हाँ। तुम्हार बखान करत रहन है। ओ, तुम्हारे तो हम जात रहे, ऐसे भाई देखे तब चला आए बाबा। अच्छा, जिला पंचायत के लड़के हो? हाँ। ओ हो हो, जिला पंचायत के पिताजी जो थे, हम उनसे मिलने गए थे। हाँ। पूरा एकदम आशीर्वाद दे के महल अटारी, एक बार तुम्हारे पिताजी जिला पंचायत हो चुके हैं, बताओ। हाँ, हाँ, हाँ। अब हमको कैसे मालूम पड़ा? सही बात। बाबा, दृष्टि हमहू दिखा दे। तुम्हारी दया दृष्टि हम पे बहुत भारी है, चल रही है। अब हम तुमको बताते हैं। बाबा, हमरे ऊपर कुछ करा दया। अरे, हो गया, बस तुम समझ लो अपने आदमी हो, बहुत पुराने मित्र थे तुम्हारे बाबा। ये लो, ये अगरबत्ती घर जाके तुम जला देना। ठीक बाबा। ये अगरबत्ती तुम अपने दुकान में जलाओ, देखो कैसे चमत्कार होता, अभी टपाटप चमत्कार, ग्राहक का लाइन लगेगा। जला दो। रख लेते हैं, हम घरे जलाउब। जला दो, जला दो, जलाओ, जलाओ। हाँ, जलाओ एकदम पूरा, एकदम बढ़िया से। आज चमत्कार देखो बाबा का, कैसे होता है चमत्कार। दिखाओ, देखो, खुशबू देखो उसका। काम करो, काम करो, भना भन अपना काम करो। देखो, अंदर रखा है इसको, रुक जाओ। अबे, इसको बंद कर, उसको बंद कर, बंद कर उसको। मिल गया। भरो, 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 भरो। चलो, निकलो जल्दी। जा बच्चा, तुम्हारा कल्याण होगा। पंखा उंखा चलाए के। अरे महाराज, तोहका हम ई बिदे पगार देइत है, न रहे तू आराम से। आज चोरी तोहार पकड़ी एक न रहे हमरे, कितना तू ईमानदारी से ड्यूटी करत है। ओ महाराज, ओ! अरे बाबा। अरे, अरे सोवत हा। बाबा न होई रे, सेठ तो है। कहाँ हुआ का बा? अरे? पैसवा ही में रखे रहे सेठ। किस पैसा? जौन दई गिरा 5 लाख रुपया। एमा रखे थे ना का गुप्ता के? आय? एक ही बाबा आए रहे ना। बाबा आए रहे? हाँ। का बा बाबा? हमका कहेन दे, तोरे मालिक दया दृष्टि दिखाए, हम कहे हमको दिखा दे, तो हमका अगरबत्ती देहेन एक ही। तो? उहे सूंघे, उहे बेहोश होइ गए हम। तो? ओकर बाद हमका कुछ ना याद है। अरे, तू ससुर मारे हमार 5 लाख रुपया लुटवा दे, हाँ? आय? करा महाराज, तू 5 लाख रुपया हमार मारा गंवाइ दिया, तो सही सही बताओ, पैसा कहाँ रखे है? सही सही सही। भैया, बाबा आए, हमका अगरबत्ती देहेन और सुलगाए, हम बेहोश होइए, हमका कुछ ना पता है। महाराज, तू 5 लाख रुपया हमार बर्बाद कर दिया, तू सही सही बताओ, का करा, का ना करा? बाबा, हम सही बोलते हैं। आय? सही बोलते हैं, झूठ ना बोलते। तोरे बार बार उहे बाबा ही बाबा ध्यान आवता है, ससुर तोहार सेठ है, बाबा ना हो। सेठ जी, सही कहत ही हम। आय? सही कहत ही, बाबा आ रहे हैं, अगरबत्ती दे रहे हैं, बेहोश होइए हम। अरे, 1000-500 होत, 5 लाख रुपये बतावा, अगर हम कैसे रोका, हम का जवाब देब? बताओ तो हमार 5 लाख रुपये फटका लगवाई दे, आय? तो बाबा साहब का करो चक्कर पड़ गए रे? तोका बता रहे, सिर्फ गुप्तवा आए तो पैसा देहेन, आय? बताओ, बाबू का तो टोला नजर मारस का? उहे अगरबत्ती देहेन हमका, उहे सुलगाए बेहोश होइए। दे, हमरे लगे फोन ना कर पाए रे। मोबाइलो स्विच ऑफ है हमारा। आय? अरे राम हो, रह गया, हम पहले इंस्पेक्टर दरोगा साहब से बात करी बताई, पहले थाना में बतलाई बताई, केस करी पहले, ना 5 लाख रुपये गई। हेलो, अरे दरोगा साहब, झुल्लुर सेठ बोलता है। अरे सेठ, असल में हमरे भाई ने खिया रहा गोद भराई, हम चला गए होमा, चेलवा हमार दुकनिया पर रहा, 5 लाख रुपये हम सेठ के दे रहे, दे भी दे। और ये का कौनो बाबा आए, अगरबत्ती उगरबत्ती दिखाई के हमार 5 लाख रुपये दरोगा साहब लूट लेस। आय, जल्दी से हमार रिपोर्ट दर्ज करा और जल्दी से हमरे दुकानी पे आवा, ठीक है? हाँ, अरे अबे सुबेरवा दोपहरवा कहानी आई। हाँ, जल्दी से आ जा मोर दरोगा साहब। भाई, सेठ, कैमरा चेक कराई ले। अरे कैमरवा का चेक कराई? कैमरवा तो एक महीने से खराब है, तू ना जानता है? इतना एक महीने से कहत ही कैमरा बनवा ले, ना बनवावता। अरे बनवावे का हमका का पता इसे हो जाए। सुन, एक काम कर, सामान लगाओ, बताओ। अब तो थाना मुकदमा होबे करे, 5 लाख मिले। सामान लगाओ पहले फटाफट, हम हिसाब बताई देई। कलमिया कहाँ रखे? तो सब ओका लोका बहाउते रहत है, यही सामान है। फिर फोन करेन का, हम तो गुप्ता जी का जवाब देब या। अरे सेठ, राधे राधे। असल में का भा ना, आप अउबे न भएन, चेलवा क हम दे चला गए सगाई में, अब 5 लाख रुपया कौनो बाबा आए ठग के चला गए। हमका 1 घंटा का मौका दे सेठ, हम तोका 2-2.5 लाख के व्यवस्था के कतो न कतो देब। आए, ओकरे बाद थाना ना, अरे हाँ, हाँ, नहीं ना, थाना में रिपोर्ट करे। हाँ, दरोगा साहब बहिन कहे हाँ आवे के। माल फटाफट लगा ले। और सुन, सेठ के फोन आ रहा गुप्ता जी के। जी। हम कह रहे सगाई में। हाँ भैया। हमरे लगे 2.5 लाख रुपये बची है। एका तो जेब में डाले। ठीक है। केतनो के आवे। ठीक है। चाहू बाबा आवे, चाहू बाबी आवे, चाहू जे आवे। जी। तो पैसा सिर्फ गुप्ता जी के देहे बस। ठीक है। ठीक है? ठीक है। ओकरे बाद के पैसे दे दिन, एका आराम जेबी में डाल। ठीक है? जेबी में डाल दे। ओकरे बाद सुन, हम जाते तनी नहा खाए। ठीक है? ठीक बा भैया। हाँ, ध्यान से काम करे। ठीक भैया। ना जान ले, अब के फिर हम तोरे माई बाबू को फोन लगाओ, कहते दुई बेस्सा हमरे नाम लिखे। तो आ लड़के ऐसे ऐसे कांड करता है, ठीक है? ठीक। अरे कलम, कलम रे माल लगाओ फटाफट। और ध्यान से काम करे। और हमका थाना जाई, हम तनी दरोगा साहब से मिल लेई। ठीक बा। एक काम करी, नहाई खाई पहले बाद में, पहले जाई थाना में, दरोगा साहब के बढ़िया से FIR लिखाई, 5 लाख का मामला है भाई। ठीक है, हाँ। अब की चाहे जौन होइ जाए, अब की ब्रह्मो पैसे न पइहैं, अब की खाली गुप्ते पैसे पइहैं। आज, आज, अभी, अभी। अरे साहब, हमार ना अरे, तुम लोग चोरी करते हो? अरे नहीं साहब, हमार ना गलती है। चलो, मामा चलो, चलो। चक्कर में साहब हम भरमावा करे। चोरी करवा देंगे तुम लोगों को। अरे चलो, नहीं पहले साहब। बताता हूँ। अरे नहीं साहब। अरे साहब, पकड़ ले, नहीं दू जने रहे ना, मगर 5 लाख रुपये चोरी करे रहे। अरे साहब। ए, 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 क्या कर रहा है? ए! नहीं साहब। ए! अरे ना साहब। ये क्या कर रहा है बे? क्या कर रहा है बे? रुक, रुक, रुक। उठो, उठो, उठो। अरे तुम लोग उठो। हम सब ना रहे, चोरी ना कोई कहीं जाएगा नहीं। अरे नहीं साहब। ये बताओ, चोरी कहाँ से हुई है? यही, ये बाबा आए थे, हमें अगरबत्ती दिए और मैंने कहा इसको सुलगाओ, मैं सूंघा तो मैं बेहोश हो गया। कैसे हुआ चोरी? पूरा एकदम रियलिटी में होगा, ठीक? हम रिकॉर्ड कर रहे हैं और तुम्हारे मालिक फोन किए थे हमारे पास। चलो, जैसे जैसे किए थे तुम लोग, वैसे वैसे फिर से करो। अरे साहब, हम इनका खाली आपन आशीर्वाद दीने साहब, बस ये सारा चोरी ये किया। करो, हम थाने में दिखाएंगे। चलो, करो। साहब, अगरबत्ती कहाँ है? साहब। अगरबत्ती कहाँ रखे हो? साहब, या बा। हाँ, करो, करो। हम ना साहब करे रहे। कौन किया था, कौन किया था? साहब, ये चलो। साहब, ये अगरबत्ती है। जैसे जैसे किए थे तुम लोग, वैसे वैसे फिर से करो। हम रिकॉर्ड करेंगे, तब इन लोगों को थाने ले जाएंगे। चलो, करो वैसे जैसे हुआ था। तुम लोग को लूट के चल दे रहे हैं ये लोग। पुष्पा, पुष्पराज। साहब, ऐसे जलाए है, ऐसे सुलगाए है, ऐसे सूंघे है, चक्कर आवत है। तोर पैंट ही गिरा जात है। बेल्ट लगा, बेल्ट लगा, पैसे ही मामा पाया। अरे फंसा गया तू, फंसा गया, कहाँ रखे बा? यही ले चली क्या? अरे तू तो अपने मेहनत के चक्कर में पड़ा था, पैसा ही। देखा, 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 देखा। एक काम कर, रुक, रुक जा। या भारी होता। इधर आ, इधर आ। या बा, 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 चल, चल। मोबाइल ले लिया। अरे मोबाइल ना फंसा जाए होए, चल यार, चला, चल, चल। चला दरोगा साहब से बात तो होई कि दरोगा साहब कहेन तो आवत है। अरे राम हो, कहाँ गई? पंखो वंखो बंद करे बा। अरे फिर सोवत है। एका का बताई? ओए! काम करे को पंडित ढंग से काम करा, ऐसे सोवा तबे चोर चंडाल दुकानी पर आए कि भेष बदल बदल लूट के लेके चला जाता है। भैया, पुलिस आ रहे हैं ना। पुलिस आ रहे हैं? हाँ, कहेन जैसे जैसे सुलगा रहे हैं, वैसे वैसे सुलगा पहले फिर सुनबे, हम तो करे थाना में दरोगा साहब से बात करे, तो दरोगा का कहेन चला तू नहा खाए, हम पहुँचे तो है, वो जल्दी से आई गए। आ रहे हैं, कहेन जैसे जैसे अगरबत्ती सुलगा रहे हैं, वैसे वैसे सुलगा, वैसे वैसे सुलगा, फिर बेहोश होई है। फिर बेहोश होई है? कहाँ है पैसवा? लूट लइए लागत है। राम हो। मालिक। मालिक, मालिक। लागत है मालिक के हैं।